बड़की जिज्जी हो, या बड़की जिज्जी। का हुए बहिनी, का हुए? या बड़की जिज्जी, सुखे भैया, ललका जिज्जी सब तैयार होइ गया, तू तैयार नाहीं भइउ? हुआँ लड़किया वाले कुल आए के बैठा हैं, अगोरत हैं जिज्जी। कम से कम चार दफा सुखे भैया के लगा फोन आए भए। सुखे भैया हमरे लगा फोन करिन, ललका जिज्जी के लगा फोन करिन कि जल्दी तैयार हो, फटाक देने चलो सब जनी। तब जिज्जी का करी, हम दौड़त दौड़त आएन तुरंत तोहरे घरे। अरे बहिनी, हम्मे का फरक है, चल चलो, हम तो तैयारे है दादा। झिनकू के बप्पा के लगा फोन करके बोलाए लिया, झिनकू के बताए दी कि खाना धरे है, ये निकाल के खाए ली है। तो हमार जिज्जी देर ना करो, देर ना करो, राम जाने बहुत फोन आ चुका, जल्दी करो हमार जिज्जी, जल्दी निकलो। अरे चली भैया, बाबू लोग ना तो हम्मे ना देखे ना तो एकदम अफना जे, फिर दौड़ी दौड़ी यहाँ हमरे लगा बोलावे हम। अरे सुखे भैया, आज तो तोरे मन में लुड्डू फुटत होई जवन तू दुलहिन देखे चलत बाटे। अरे ललका भौजी, ल्यो मजा भाई, ल्यो मजा, का करी। अरे सुखवा, बतुओ कम और चलाओ ज्यादा, तनी जल्दी जल्दी चलावे। सुखे भैया के मारे खुशी में एकदम चलावे के है, दन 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 है, तो ये और मारे खुशी में मुरझुला मुरझुला चलावत बाटे ने, जैसे 6 महीना होइ गया अनाजे से नाहीं भेंट भए। अरे बड़की भौजी, कवन खुशी? अरे अबहिन तक तो दुनिया फैलहर रहा, चाहे जेकरे घरे उठत बैठत रहे न, खाए पी लेत रहे न, लेकिन अब तो सोचे क परी हम्मे। अरे सुखे भैया, तू तो दुलहिन एकदम झक्कास पावत हयो। बड़की जिज्जी, हम तो मोबाइलवा में देखे रहेन, बहुते सुन्नर दुलहिन बाटे, माने के परी। अरे सुखे, टेंशन ना लियो, आधे रात पछलहरा तोहरे साथे हई हम। तू चाहे जहाँ रहो, टेंशन ना लियो, हम हई। अरे बनवारी भैया, तू हयो तो यह सबसे बड़ी टेंशन है, तू ना रहता तो टेंशन में नाई। सही कहत है सुखे भैया, सही कहत है। अरे इनके ऊपर कौनो विश्वास नाई है, कहाँ ये धे धमके। अरे बदला म कौनो चिरौरी नाई, अबले के सरवा हमरे के यहाँ आवत रहे, अब लावे तो हम तो यह मनावत रहेन कब एकर बियाह हुए, तब बताई एका हम। अब ये तोहरे ऊपर गुस्सा लागत है, मने झूठे कहत है सुखे भैया। और सुखे भैया के मने इतना दिन हम्मे बीत गए और सुखे भैया के कहूँ हम कुछ नाहीं सुनने। अरे बड़की जिज्जी, बड़े जने तो दूध के धोवा नेबुआ के माजा रहेने। हाँ, हाँ, देखना बहिनी, सही कहत है यू। अरे यार, लागत है ये अगवा वाला घरा हुए। हाँ, हाँ, झिनकू के बप्पा, हाँ, ये घरा हुए ही है। सुखवा, चल बाइक खड़िया और सब जने उतरा। अरे भाई, आप लोग आवे में इतना देर कैसे कई दिहो? काहे, तोहार कहूँ लेवा झुरात रहा का? अरे बुरा ना मानो, हमार कहे के मतलब रहा कि सुबह से खाना वाना बनवाए रहेन, तो ठंडात रहा, यही नाते, नाहीं तो देर में बनवाइत। अरे नाहीं तो बिल्कुल सही कहो, कोहड़वा के सब्जिया ना खाइत ना तो मर जाइत हम जौन बनवाए हयो। अरे नाई भाई, बुरा ना मानो, सब कहिस कि कोहड़ा हुए, मौसम के चीज हुए और सरपहिता बनवाई दियो। हम कहेन कि ला बनवाई दी, तब कोहड़ा बनवाई देहेन। ओहो, लागत है बनवारी भैया यह बियाह हमारू सेट करवाई दिहे। तो अच्छा देखो भाई, छोट भर के दिन हुआ था, तब दिनों लुब्ब से खतम हो जाए, तो बिटिया के बोलाओ, ला दो चार टोक बतवाई ली। ए बच्ची कंतूरा, ए बच्ची, हे आवा बच्ची कंतूरा। अरे मर्दवा, ई कवन नाम होए हो, कंतूरा? अरे भैया, जब ओका शुरुए से सबे खिलावत रहा तो सबे कान्हे बैठावत रहा, टप से जेकर कानवे पकड़े उहे ऐठे। केहू कानवे ऐसे न भोर दे, नहवा बड़ा बड़ा रहा, तो वही नाते ओकर नाम कंतूरा धरा बाटे। अरे बड़की जिज्जी, तो बहुत बढ़िया नाम है। सुखे भैया के जान ले एकदम रास मिल गया, रास। हाँ बहिनी, हाँ, सही कहत है। अरे बड़की जिज्जी, लड़किया तो भाई नीक है, झक्कास है। भैया, यह हमार बिटिया हुए, ई बिटिया का, हमार गऊ है, गऊ। अरे तो सुखो एकदम बैल हुए, बैल। अरे ई का मतलब भैया? मतलब ई है कि काम पे लगाए दिया तो कामे का के दिन दोपहर नाई देखत है। हाँ, जब तक काम निपट नाई जात है तब तक लाग रहत है। इतना मेहनती है। अरे भैया, बहन जी, आप लोग बिटिया से कुछ पूछा चाहत है तो पूछ सकत हो। ई बताओ बहिनी, मछली उछली खात हो कि नहीं? नहीं, खाबो करी थे और नहियो खाई थे, जान लियो। ई कवन बात बहिनी? केहू बनाए देता तो खाई ली थे, नहीं तो नहीं खाई थे। अच्छा, सरपहिता बनाए लेत हू? हाँ। अच्छा, जवन खावा गया है सरपहितवा, ई तू ही बनाए रही हू? हाँ। विचार नाई पावत रहू, कुल सोरिये भरा रहा। हमरे हियाँ सोचे विचारे वाला काम नाई होते, जवन बनत है एक्के लागे बन जात है। नोनबरिया बनावे आवत है? नाही। गोभौरा बनावे आवत है? नाही। अच्छा, तब ई बताओ कि तोहरे आवत का है किचन में? हमरे किचन में आलस आवत है, सुस्ती आवत है, पसीना आवत है और नींद तो बहुत आवत है। अच्छा, तब खनवा के बनावत है? खनवा हमरे दादा बनावत हैं। तू काहे नाई बनौतिउ खनवा? हमरे दादा कहतन कि हमरे लाडो बिटिया खाना नाई बनाई, जे बियाह कइके लइके जाई ते खाना बनाई खियाई। अच्छा, ई बताओ कि तोहरे गाना वाना आवत है? हाँ, गाना तो हमरे बहुत आवत है। अच्छा, तो सुनाओ जौन तोहार ज्यादा फेवरेट हुए। हम कुआरे में गलती तो कइले बानी, हम कुआरे में गलती तो कइले बानी, बाकी एक बेरी, हो बाकी एक बेरी गंगा नहाइले बानी, हो बाकी एक बेरी गंगा नहाइले बानी। अरे तो काहे एक दाई नहाऊ, जब गंगा जी गऊ रहू तो चार पांच डुबकी लगावे के रहा। अरे सुखवा, चुप सारे, जब ना समझा कर ना तो ना बोला करे। भैया ऐसा है कि ये बताओ बिटिया कैसे लागी, बिटिया हमार पसंद आई कि नहीं? अब देखो जैसन भी है घरे जाए के बिहान बताइब।